हे गोलू क मम्मी। का हा? पूरा नात रिश्तेदार जितना रहन, सबको हम चिट्ठी पहुँचाई आए। अच्छा। अब गाँव वाले बचा हन, उन्हा सबन के दे देई बस। सबके नेवता दिहा, लेकिन कलुआ बो के नेवता जिन दिहा। अरे बाप रे! काहे के रे गोलू क मम्मी, उ गाँव से बाहर बा का? वैसे के गोलू पापा, हमसे सवाल जवाब जिन करा, नेवता ना देवे का तो ना देवे का, हम ओका पसंद नाई करी। अरे अब तू जेके जेके पसंद ना करबू तो ओको के हम नेवता देई? सब त ठीक बा गोलू पापा, लेकिन ओ ठीक नाई बाटी, जाना? काहे के? पूरा गाँव के मेहरारू आवत हिन, बारात देखत हिन, दुल्हा देखत हिन, ऊ रड़वावत है तो तोहई के ताकत है। अगर ऊ शादी में आइ गे गोलू पापा, जान लिया, हम घर छोड़ के चल जाब नैहरे, तो सब गाँव देश जब पूछे न कि हे तोहार मेहररुआ कहाँ गए, तो जवाब दिहा। हाँ, हाँ, ठीक बा, जब तोर वाली बात बा, तो कलुआ बहू के नेवता ना दे, बाकी ये सब के दे देत है, ठीक बा? अच्छा। खुश? हाँ। हाँ, हाँ। ठीक बा। ये भगवान, क्या जुल्म है। केतना तू उंगरी देखावा कि गोलुआ के मम्मी न देब ने, मरद जात पे विश्वास ना आए ने। देखी ता। वाह दीदी, वाह दीदी। अभी मजा आएगा ना भिड़ू। कल्लू बो, ए कल्लू बो। हाँ दीदी। तनी बहरवा निकला। आइ गए। हाँ दीदी। हियाँ आवा। हला 500 रुपया। अच्छा। हमारा के बहुत जरूरी काम बाटे, आधा घंटा तोहरे घरवा में रह, लेकिन तू बाहरे मत निकलू। ठीक बा। चला। आवा। वाह दीदी, वाह दीदी। कल्लू बाऊ, ए कल्लू बाऊ। के बा? अरे निकला बहरवा। अन का पदरो करे रहत है। का है भैया? हला नेवता, हमरे घरे शादी है, जानू। अच्छा। हम नेवता तोहर ना लेब भैया, तोहर मेहरारू देख के हरदम हमका जरत रहत है। अरे कल्लू बाऊ, तोहू गजब करत हू। आय, अब मेहरारू के लेके चलबू? आय, मेहरारू तो पता नहीं गाँव में के के देख के जरत है, तो ओके ओके नेवता ना देई? आय, तोहसे हमार दिल से दिल जुड़ाव बा ना। अबे साले। हला नेवता ला। अच्छा, लई त लेत है, लेकिन आइब कैसे? हमरे कपड़ा लत्ता ना आइने, जाना। हाँ? हला ला, 10,000 रुपया पकड़ा और अपने लिए एक बढ़िया चमचमाती मैरून कलर का लहंगा ले लू, साड़ी पहिन के जिन आऊ। अरे भैया, बियाहे घरी बाटे जाना, परब परब पे पैसा खर्चा रहत है। हला रख ले, जाए दे, हम साड़ी पहिर के आई जाए। अरे अब यही हमार बात फेरत हऊ, रख ला। हैं? बतावा, इतना साल के बाद बियाह पड़ा घरे में, अब तू ना अउबू त कैसे अच्छा लागे, बतावा? अच्छा। हला 1000 रुपया हमरे तरफ से, नेवता लिखवाए दू हमरे यहाँ। अबे। हला ला, अपने मेहरारू बढ़िया कौनो नगद के साड़ी ओड़ी देवाए दिहा। अरे रख भौजी, बहुत नीच बा, ओके एक चवन्नी न देई हम, जो नैहरे से ले आऊ है पहिने। अरे हम तोहरे बिना हई, तू हमरे बिना हऊ कि जात हऊ मेहरारू बात करत हऊ? चला जात हई हम। अच्छा सही बा, चला हमरे बिना त है त हम तोहरे बिना त रहबई करबई। हाँ तब का भौजी, लेकिन समय से आई जाए। गोलुआ मामी तय। मेहरारू कहिए से हम चिल्लात रखे बनारसी साड़ी हमके 500 देवा दे, तोहे 500 निकलत ना रहे, 10,000 देते लहंगा बदे। हाँ, हर के रहे नेवता ना देवे के बा उनका, हर के रहे ने। हाँ, तहरा टंगरी तोड़ के हमने बैठाए देब। तैया कैसे रे? हैजा कटाऊ, हमका शक होत रहा है, तबे आए रहे बड़की माई 500 रुपया देहे। कहली बहिनी तू अंदर में निकलू जिन, हमार देखब। 500 रुपया मुँह खरीद ले। हाँ, 11,000 दे सकत है, 500 रुपया में हम खरीद ना सकिले। चला, चला घरे। बोले तो बोले क्या? खत्म।